कहू कि दोनों सोवत आए, जो ना गरहन जगावे, देखें तो दोनों जने वो रील चलाए गए, वो रील चला रहे, कहत रहे चुम्मा, तनी भैया रुक, चुम्मा ले ली सारन के, चुम्मा लिए चली है, मन कहता है मारी भाई। एनहु खेतवा का कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना बगिया ना सोहे राजा। सास ससुर बिन घरवा न सोहे, सास ससुर बिन घरवा न सोहे, देवर बिन अंगना ना सोहे राजा, कोयल बिन बगिया ना सोहे राजा, कोयल बिन बगिया ना सोहे। आहा, कोयल बिन बगिया ना सोहे राजा। चली जा बने मा, कहाँ गए तोरे पूत हरे? सोवत हैं सब। सोवत हैं, बतावा राम के मर्जी, इनके सबके बराबर रहे, 5 बजे हम जाग जात रहे, मारत रहे, धरती फाट जात रही का डाला से। ए, नीचे, नीचे करा, नीचे, नीचे करा जल्दी। का भरे? नीचे करबा? हाँ, बहुत अच्छी है, चुम्मा ले ली। ए, सारे, ले ले, ले ले, ले ले। बप्पा? कावा होत है? हैं? काम आए ना, बताए रहने खेते में। बप्पा हीरोइन की चुम्मा लेता है। चुम्मा लिए चली है, मारा छा ऐसे दोनों जने के भाई, डंडवा ये। चुम्मा लिए चली है दोनों जनी। हम नहीं हैं। चल उठ, चल। इनका कहत रहन ना लिया। तो बस चला। नहीं, दोनों जने के घुचेरी है डंडवा भाई। कहाँ चली बप्पा? चला, बताओ कहाँ चले का है? ऐसा। अम्मा, अम्मा, देखा सुबह सुबह मारे तो आना है। कहाँ मारिन है रे? काहे मारता है लड़कियन का? कहाँ मारिन है? कहू कि दोनों सोवत आए, जो ना गरहन जगावे, देखें तो दोनों जने वो रील चलाए गए, वो रील चला रहे, कहत रहे चुम्मा, तनी भैया रुक, चुम्मा ले ली सारन के, चुम्मा लिए चली है, मन कहता है मारी भाई। एनहु खेतवा गए रहे, एक ठो बुढ़िया के देखे थे, कहते, "बुढ़वा, बुढ़िया, बुढ़वा चुम्मा ले।" कब हम गए रहे रे? परसोइया, बता बे, बता। हाँ। आहे तो तोहरा लड़किया, जैसे तुहका देखिए वैसे करिहे। अरे हम का करत रही ने? बतावत यहाँ। का लड़की वो झूठ बोलत है? झूठ बोलबे का है तोहार लड़कवा? अपना ससुर के नाही बुढ़ाई ना छटियात यहाँ। दोनों जने कबोधन दिन बतावा, जाए के बाद गोबर रखा बाटे, ओका ले जाके बहावा खेते में। गोबर रखा बा, बहावा। चल, चली जा। तुम्हें बर्बाद करे है इनका सबका। ये कहती हम भरत है, कहती तू। भैया बहुत गंधात है, हम ना भरब। गंधात है, गंधात है साले ना कि तोहरिन जाति साले फंसे गंधात है। हमें लेके चले गए। गंधात है। इतना इतना गोबर करा तू, तनी तनी खा करा, ढेर ढेर खा लेबू, साफ करे के बाद हमका सबका। अब हम ना करब बस, इतना करब बस। का हो? कहाँ चला हा दोनों जने? टोक देहा यार बप्पा। कहाँ जात रहा? कामे जात रहे तनिक यार, टोक देहा, तहा सब घरे काम होइ गया, तब टोक देहा। अरे कौने कामे जात रहा? आओ पहले हमार तनी गोड़ मीन दे तो जा। गोड़ मीन के समय नहीं है मेरे पास। नहीं मिंजे। हम ना मिंजा। ठीक है, अच्छा जा। बात तो होबे। जा, कबो ना रहा बेटवा, तुहूँ याद करबे कि हाँ, केहू रहन है। अरे राम हो, अरे राम हो, अरे भगवान, बहुत खांसी आवत है। ले पनिया पी ले, बहुत खांसी आवत है। हाँ भैया। का बा बाबू का? अरे बहुत खांसी आवत है इनके भैया। खांसी आवत है? हाँ, तबीयत सही नहीं जनात है। हम वो बाबू, का तो खांसे खांसे हग मारे का? अरे हग मारे यही का कहूँ जरूरी है, चिल्लाब गाँव गुहार करब। ए बे, हग मारे ससुर। चला सही बैठा, सही बैठा। हाँ। जा तू घरे। ले भैया, फिर पिया दे पनिया। पकड़ यार, तनिक तो ले चला इनका यार। इतना गंधात है, पकड़ो, पकड़ो ना। गंधात है यहाँ। छोट छोट रहे, कांधे बैठाए के घुमावत रहे, हगी मारत रहे हमरे कांधे तो नाही, हम गंधात ही अब। अरे बाबू, वहू कहब सही है, देखा, वो छोट के रहन तनी तनी यार, टट्टी उट्टी करत रहन, तू ढेर करे है यार। रुका। चप्पलवा पहने दिया। आराम से। चला। चला, नहीं पूरा गाँव देख ले, बेइज्जती हो जाए। ए यार, बाबू, ऐसा सब मूंद लिया, मूंद लिया। काम ना काज का, दुश्मन अनाज का, साले। काका, काका जी। लागत है हम लेट हो गए का यार? भैया, का भा इनका? का भा इनका? डॉक्टर नहीं आए का? तू का भेजे हैं? भैया, हमहू डॉक्टर होइ गइन भाई, ऐसा सोचा। अरे यार, डॉक्टर होइ गया तो देखा इनका यार। तो फिर कहे अगरबत्ती सुलगाए है यार। अरे कुछ जून होए दिया, पहले न सुलगाए के बैठा है। जून होए दिया? देखा यार, तनी देखत है। स्माइल मारत रहन। स्माइल? दस्त होइ गए रही, दस्त। अच्छा, दस्त होइ गए है। दस्त होइ गए रही, दस्त। हियाँ, आऊ ना हियाँ, आऊ ना। दस्त होइ गए रही। पप्पा, बोले जा, बोले जा। हाँ, बहुत तगड़ा डॉक्टर है, वहीं का हम चंगा कइ दीत है। हाँ, देखा भाई। हाँ। का तकलीफिया है? पेटवा पिरात है। लैट्रिनो परत है? हाँ। झूरे की ठाड़ है? अरे पतली टट्टी होत है, चाहे कुल्ला कइ लिया। हाँ, समय नहर बहाता है। हाँ, नहर बहाता। अरे हम कहूँ से कम नहीं, वहीं का हम चंगा कइ दीत है। जानता भैया, एक्सपीरियंस हमका है 50 साल का है। अरे भाई, 50 साल कौनो भाई सुई देता, बहुत परेशान हो जाता। तुरंत देता है भाई। काहे परेशान, अब इनका हम खड़ा कइ दीत है। सही हो जाई है ना? लील गा जैसे दौड़त है, वहीं दौड़ी है, कूद यही नहर वहीं निकल आए रही। देखा? ऊपर शंका होती है यार। काहे भैया? देखा भाई, देखा, जल्दी सही करा। देखत है, रुका अपन इंजेक्शनो तो लाई। अब सही से लगाया डॉक्टर, सही हो जाए चाहिए भाई, पहली बार आवा हमरे किहाँ। एकदम टेंशन न लिया यार, का हम कहूँ से कम ही। का हो? सब यार बैग वैग में सामान लाओ तो तू जेबिया में भर के लावा, कौन डॉक्टर है? भैया, हमार कऊ दाँ बैग चोरी होइ गया है, लूट लेहे हैं। यही सब भैया जेबी में लेके चली थे। सब जान थे कि सार मालदार आदमी है, ढेर रुपया ले हुए। हमारे यहाँ एकदम हम गढ़े में एक हफ्ता पड़ा रहे। हाँ? हाँ। सही हो जाई है ना? हाँ, सही हो जाए। तू बोला जिन, नहीं नस के बजाय अंते लाग गए, तो हम जिम्मेदारी ना लिए। ना बोला भाई। अरे हियाँ ना लगावा यार। फिर कहाँ? डॉक्टर, हियाँ लहमा लगावा। अब वहीं बस। ई कौन सुई लगावत हो? भैया, हम यही तरह अपन मनई है सारे, मनई, गोरू बरधा ना है। हाँ। बप्पा? हाँ। बप्पा, सही है ना? बप्पा, सही है ना? आराम हो गए। सब केहे के ना लगावत है? भैया, हम यही तरह कोर्से करे ही। ठीक है। जानता, ये तरह लगाओ मनई, बचत नहीं। हैं? ऊ, मतलब जल्दी जी, आराम हो जाए तो का जोन मर हाथ है, ई हम कहत हन भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। हम चली? कहाँ चलबे? 2 मिनट आराम हो जाए, देख लिया जा। आराम हो ये, परेशान हो लो, हम फेंक दिया। भेज दी। भैया, का फ्री में डॉक्टरी होई? कितना भा है? 375। 375। और दवाई ववाई देबे कि हम काम हो जाए? यही मा यार, वहीं निकाल आई जा। ले 500। तू छुट्टी पा जाबे। रखे रहा और जमा करे रहा, मान लिया दोबारा आवे पड़े तो। ठीक है। दोबारा? दोबारा का करे लो, वही में इनके काम तमाम हो गए, एकदम दौड़े लगे हैं। दौड़े लगे हैं? हाँ, हम चलते हैं। तो फिर वापस करबे, 2 मिनट रुक जाओ। अरे भैया, चलते ही एकदम आराम हो गए इनका। ए, 2 मिनट देखबा कैसे करता है यार, बप्पा। का करता है? ए बप्पा, बोलबा यार, अम्मा तनी देखत हो। का भा, बुढ़ऊ? हाँ। ए बुढ़ऊ। ई कौन इंजेक्शन लाग गा हो? बुढ़ऊ तो बोलते नहीं। देखबा यार डॉक्टर। देखत ही भा। ए भैया, लैट्रिन करबे, चल लैट्रिन हम करा लाई। का भा हो? कट लिया। लागत है हमारी गवा का यार, बुढ़ौना देखित। ओ? अरे भैया, ये तो हमका लागत है यार, जहर वाली सुई चली गई है। ए भैया, चिंता ना करा यार, इनका सोवे दिया, डिस्टर्ब ना करा, आराम से। हम चलते हैं, हमका देर होती है भैया, और मरीज हमका देखे का है। कहाँ चलत है? इनके सुआसा नहीं चलता है, चेक करा पहले। केकरे सुआस नहीं चेक करा इनका। यार, बुढ़वा आदमी है ये, इनके सांस फूलत है, सांस के मरीज रहे पहले ना। ये यार, धड़कनिया नहीं चलते है डॉक्टर। धड़कन भैया चले, काहे परेशान है यार? अरे यार, धुकधुकातो नहीं करा है, हाँ? देखा था, कुछ बोलते नहीं ना भाई। ई का भाई? यार, गलती हो गई। भूले में जाए के सुई आ गई, लगा दे, हमको माफ कर दिया। अम्मा, बाबू गए? अरे माई हो, बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, हमरे बुढ़ऊ का होई गवा? ए बुढ़ऊ। हमका जा दिया, मैं दो लड़का हम जानबूझ के थोड़ा मारा। अब छोड़ दे डॉक्टरी भैया, आ जा, कुछ कर सकते भाई। भैया, साले झोला छाप कहत रहे, बहुत बड़ा डॉक्टर है, डिग्री दिखाओ। डिग्री साले तनी तुमी कहूँ दुकानी पर अब। साले आज के बाद यहाँ दिखाने पे रह तू। नहीं भैया, नहीं भैया। भागिए से। चल बे देखी। ना पुरगा होइए का देखबा। चल देखी भाई का बा।